अरे भैया लल्लू, का भा, काहे यहाँ पेड़वा के तना बैठ के आँस बहावत हो? ठंडी इतना होत बा, बाहरवा बैठ के तू रोवत हो, स्वेटर कोट वोट कुछ पहिने नाई हो, इतना जाड़ होत बाटे मने। काहे तू इतना दुखी देखात हो, यस नीक नाई लागत है भैया। हाँ, कुछ न पूछो काका, कुछ न पूछो। तोरे सब छोड़ के चला जाओ, हमरे ऊपर जौन बीती तौन हम बिताई। हम अकेले बैठा रह दियो काका, चला जाओ यहीं से, चला जाओ। नया नया शादी भय बा तहार और तू यहाँ अकेले बगिया में बैठ कर रोवत है, ये सहूर बा तहार? मने तुहे का परेशानी बा, का दुख तकलीफ बा, बताई दियो हमरे लोग का कि कौनो दिक्कत परेशानी बा, काहे आखिर ऐसे तू बैठ कर रोवत हो? बताओ कुछ हमें लल्ला। हे, हम का बताई तुम्हें अपने जीव के हाल। नौकरी ओकरी करत रहन, वका कुल बंद करवाई कई पाने के दुकान खोलवाई दिही है। कमाही वमाही नाई हुअत महा। हम पाने के दुकान खोलवाई के अपना नौकरी करे जात ही। का भा लल्ला, जहाँ एक मनई कमात रहो, वहाँ दुई मनई कमाबो। वो तुहे कमाए उमाए के दीहे, तुहू कमाबो, पैसा आखिर बचबे तो करी। अगर एक मनई कमाई के रुपया खर्चा होइ जाई, तो एक मनई तो बचबे करी। काहे रोवत हो तब? हम्मा कहिया पान गुटखा बेचो और अपना जइया फैक्ट्री में काम करे। और जब हम फोन लगाई तो हरदम फोनवा बिजी आवत है। कमाए जात ही अपना और रिचार्ज खत्म होइ जाई तो हम्मा कहिया रिचार्ज करो। पैसा जौन तनखा उनखा पहिया पता नहीं कहाँ खर्चा कर दिया, कुछ पता वता नहीं चलत। और ये बात पे हम कुछ बोल दी थे तो हम्मा मरबो करत ही और घर से भगाई दिए थी। जो अगर हम एको नाई गलती से कह दी थे कि नौकरी वोकरी पे ना जाओ तो हम मरबो कि पिटबो करत ही, खानो नाई देती और घर में से भगावत ही, एको मिनट घर में नाई रहाई देती है। अरे काकी, तुम्हें का बताए हम अपन विपतिया, बड़ा विपत बा हमरे ऊपरा। जौन जौन हमरे सथवा होई के बा, तौन हम बताए नहीं सकतन काकी। बियाहवा करत रहो है, तब पूरा घरा और पूरा गौवा समझाए कि वही लड़किया से बियाहवा ना करो, ठीक नहीं बाय। तू कहो ई कि हम वही लड़किया से बियाहवा करबे, तब अब भुगतो। तब तो तू कहे रहो है कि सारी दुनिया एक तरफ, हमार मेहरारू एक तरफ। तब तो तू बहुत कहत रहो हमरे बियाह में चाहे केहू आवे चाहे ना आवे, हम तो बियाहवा यही से करबे। तू ही भुगतो, वो महान केहू कुछ नहीं कह सकत। तहार दुख दर्द अब केहू नहीं बांट सकत। हाँ काका, वही तो रोना रोई थे पेड़वा के तना बैठ के। आओ बताइए, अब हम तुम्हें, हम अपने कर्म पे रोई थे।